कहो। हम्मे से एक दौड़ावत हूँ नरवा खोरवा में, झली जंगलवा। अब बैठ कुर्सी लगाए, कहो का आवे, तो जनात नाहीं रहा, दिन भर बाटे तो का हम जंगली झलो। हाँ? के देखे उखे का? अरे। कहो मो। हाँ? जब लेके सारे के तबे दुकान ला बन रहा है भोसड़ी वाले के। सही बात है। अब हम मलवा चलब तुम्हारे गोट्टा आगे। हाँ। अब ओकर गोट्टा फोट्टा खिया, फिर पान पान तबे पटे। हाँ? हाँ, सही कहा था। काव ले यार, गुटखा उटखा ले, काव ले हो? कुरकुरे उरकुरे ले लिया। मलवा के? अबे पता लगा के मांगे जाए का गुटखा ले सब, पता लगा मेरा रूम गुटखा से आ पाते। लाइल तो कौन ले, दुकानिया बंद बतो। दुकानी बंद बतो, यहाँ पे ले ली, एक पे। को बंद वो दिखाता। हम तो गुटखा खाई जानते ही है। ए, ए, मारम ना, गांडू फाट गया, बताओ, कुरकुरे ले, का ले? लेबो का, हम का जी, कुरकुरे ले ना। मतलब, जाना है, बंदा जान रहा है कि नो, नो, लड़की को कुरकुरे खा, ले, ले, चल, चार पैकेट ले, चल। कुरकुरे ले चला। जाना हो? चला, मलवा पटा जाए। हाँ, पहले हम, तू लेबे हम। अभी गाँठ ही है पहले। का गाँठ ही है? अरे मालवा। ये गाँठ ही है। मुँह समावना तू नहीं जान पाऊगा। चल हमन गाँठ ले। तो मुँह समाव तो हम गठवा दे। चल। चल। चल जाना। चल अपने जुगाड़ बनाई जो पूरा बचपन में सारा भूल गया। ठीक है जी? खड़ी है। का राजू, ऐसे करबा? ऐसे करबा? ऐसे करता, उठा, उठा। लिया, लिया, ऐसे करबा? अरे पटवा, ये तो यार, पूरा समझत नहीं है। गिर ये, अबे माँ बेइज्जती हो जाती होते तो। अब हम दवाई दे सही हो जाए कुछ। लिया क्या अबे, कहाँ के दिखात हो ना? का, के ना दिखात? भाई देख के दिखात ना है। मालवा कहा का? फोन लगाई? लगावा। ए, झन्ने को मोबाइल हमारा उल्टा लगाओ। हेलो। ए यार, बात लागे कॉल दे दे। अरे दूसरे चक्कर चल गया यार। रुका। हेलो। हाँ बाटू, ठीक बा, आवत है, पहुँचत है। हेलो, अरे बताओ, हम झली उली भेंट नमकत है, ये कहाँ बाटू, ना समझ में आवत है। हेरत है पूरे झली उली में। देख कहाँ बा अभी। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। देख, तू जान चोरी वाला। गिर भैरा है, पैसा, ये मालिक। ये है, चलवा के लिया है, गिर भैरा, पर मालिक से कर तू बताओ यार, कहाँ हल जाए हमें? ये है रे, बाथरूम को लगा, खाते नहीं आए हो। घरे हो? हाँ? तब का, अब ये यार, भगा दिया है तो ठीक बा। का तरह, झलिए मारे। चला ठीक बा, आवत है घरे। अब चला ठीक है, घर हुआ। घर आई? शामिल मड़ाइए में। चला ठीक बा, मड़ाइए में आवत है। झलिए में खुदवा चलवा मार गिर, हमरो लाग के पट्टी उट्टी बांध ली। हम, हाँ, वो लंगड़ा से लंगड़ा। चला ठीक बा, आवत है, घरे ही आवत। का हम से नारक हो, जंगल में पूरे घुमाओ, बैठी है, कुर्सी लगा के बैठी। तो का आवे, तो जनात नाहीं रहा, दिन भर बाटे तो का हम जंगली झलो माई का, के देखे ओखे का। हमार है चलवा गिरी भेर आई गया, ओकरे बाद गए जंगले बोले भेरत है, कहू बाथरूम हो के छोड़वा आवत है। जब ऐसे दौड़त जावत गिरबा न का? दौड़त ना ही है, जानत है, जोश में जानते ही हो। यह जोश में अरे यार, एक चलवा हमारे साथ बाहर आई पड़ा। का? जसान, जसान रहे हो। ए, गिरे तू, हम गिरे। हाँ, हम गिरे। तब तू गिरे ना। तब तब का कहत रहे मलवा, खेल दे का मलवा? होइए ना। खेले ना आए रहे यार, गिर गया। अपने कहा तो कहाँ मलवा बा तोहार? तब ये चड्ढी उड्ढी पहर के आए तो लाजो ना लागत ना? लाज तो ना लागत है, लेकिन हम कहे खोले के पानी निकाले के पड़े। आ का करे खोलबा? अरे तो हम जान तो नहीं। पेशाब उसाब ला जैसे। अरे। वो खोल ले। तो पहले तो अब ये फोने फोन किया पे तही, कब आवा, कब मिलबा, कहाँ मिलबा, कहाँ मिले? देखा ता हो छोटू, ये 50 दाईं फोने लगान। हम फोन लगावत रहे, तब हाली कल तू कहे, चला, चला, देर होता, माल मिले, माल वाला, माल वाला कहाँ मिले? हम तो कुछ नहीं जाते, तुम पास जा छोटू। आ दे। तो घुमाई ले आई। अभी हमारे दोस्त दी है। का हमका लिया क्या? भाड़ा पड़ा था, कहाँ मिले? जाली की भाड़ा पड़ा था। ए, ला बाटे मिली तो बा, ला। मुइन तो कहा, का ली? हाँ, बताओ, का ले? का ले? हाँ? चला, अब हम बताओ, का ले गया ना? अच्छा, अब झगड़ा वगड़ा बंद करो, बताओ। देख लिए, कभी नहीं देख। देखा खा गया, हम तो देख लिए। अच्छा, काम कर, 10 मिनट करके जा, हम तब ले गाँठ ले आवत। हम जाए, मैं कोल्ला जाते हम घरे। हैं? हाँ। जा भाई, तो मिल लेते हैं। बस हम मरवा दी। लड़कियां हैं, वो कहा, माल, माल हमें दिखाओ, हम कहे, चलो ठीक, माल का हो, चलो दिखाई। और कपड़ा लत्ता ना पहिरे। अब वो हम तोहरे आई हो दादा, ई का तोहरे गोड़वा में होई गयो हो? मैं लग गवा बाटे। कैसे लाग? ई तो बहुत लग गवा बाटे। अब तोहरे कुल, तोहरे अरे गजब बात है, तू ये इतना तेज आवत रहा। बैठे, बैठे तू मत। अब आ कुछ होई गया होते तब? तोहरे प्यार में कुछ भी हो सकता। अरे इतना ना हमारे प्यार में अपन जान दे देबा। अब हो ये का बताई? कैसे लगा है, सही से बतावा। अब लग गया, जानते ही हो। और नीन लड़के के लिए आए, सब बात आ, ये सब बात तू जंगले में घुमावत हो, जंगले में घर और जाए कुछ कहा तोरे मम्मी पापा से, तब का कर? कुछ न कहीं। वो लड़कियां सब चेला हमारा है, कुछ न कहीं। आए, ऐसे कैसे बताओ तो हमार बेइज्जती होए कि ना होए? कुछ न होता, बेइज्जत का होए? कुछ ना होए, अब देख लिए, कभी नहीं देखा। क्यों ना, तू तो देख लेन, हमार तो है, अब हम संझे के मिल जाए। और जाए दवाई वाई ले लिए, बकायदे से दवाई वाई। पैसा ना है हमारे, कहाँ करवाई जाना, हम गुजार कर लेके मांग के पैसा करवाए। ना है? नहीं। अच्छा ठीक बा, हमारे भाई भौजी बाटन ना है। अब हम आया तब हम तोहका पैसे देबे दवाई बदे ना। चल ठीक। हाँ, जा चला जाना के देखे खत्म। चला ठीक है, चल। चली छोड़ दे कुछ देर ले, चला जा। चला जा भाई, आओ, इसी तो पहले देखा था चड्डी फड्डी ऐसी। हाँ, हाँ, जाता। जाता है, लेकिन अब जानता हूँ तब। का जानता है? हमार गरीबी जानता हूँ। अच्छा, मर्दा हाथ गोड़ टूट जाए तबे ठीक बा का? हमका जानते, हमसे बहुत प्यार करत तू। आए, इतना जुनून जिन सवार रहा है, चला जा। तुम्हारे घरे कमाई धमाई खाइए ना, सुई दवाई के एक रुपया है ना, कहा था पैसे ना आए ना, और नशा इतना भारी चाहते बा। जाए तो? हाँ, जा। करवाबू दवाई तब? हाँ, हाँ, करवाई दवाई, जा। चला जाता है। संभर के जाया तनी। ठीक बा, हम जानते तू हमसे बहुत प्यार करत, हमें पता हुआ। बतावा, ऐसन ऐसन एक एक आदमी हन, कहिए तोहसे प्यार करत है, जान दे के फेन तेन कमाए के पैसे के बुद्धि नाई न, पैसे हमसे मंगिए। बतावा, इहे कौनो तरीका है प्यार करे के? जाए दे, एको रुपया न देबे, चाहे सुई दवाई करावे, चाहे ना, दिन भर घूमत रहिए और घूम घूम बहल्लाई करिहे, कहिए तोहसे प्यार करत है। लवंडा के इहे चाल है, हम एक रुपया न देब, फोन ओन न लगाए, नंबर उम्बर ब्लॉक कर देबे, जनही बंद बा। और भौजी का हाल बा? बैठ जाए? बैठ जा।